तू तैयार होइके कहाँ चल दियो? टोक दिउ सबेरे सबेरे। जब हम घर से कहीं जाई थे तबे टोकत हिउ। तोहार आदतिया बहुत खराब है। कहाँ जात है पूछिब नाही। कुल तुहें बताए के जाए के होई कहाँ जात है, कहाँ नाही जात है। हम जात है जहन्नुम, चलबू? का हो, तोहरे तनको समझ बूझ है कि ना है? अरे दिवाली के सर सामान ना लेबो? चिउरा, लाई, मिठाई, गट्टा, बतासा, हाथी घोड़ा सब तो लावे के बाय। और हमरे लिए एक ठो बनारसी सड़ियो लावे के बाय। लाओ पैसवा देव, अब्बे कुल लेके चला आवत है। दहिजरू के नाती, हम कमाए जात है, जौन हमसे पैसवा मांगत है। हमरहू पास पैसा वैसा नाय बा, हमहू कुछ लाए वाए नाय पाइब। गए त रहे तोहरे नैहरे, तोहार माई एक्को रुपया बिदैया में दीन है? तोहार सहुरवे वैसे बा त कहाँ से बिदैया पैबो? जैसन सहुरवा बाय बाय, लेकिन हम कुछ लेके नाय आ सकिब। कैसे नाय लेके अइबो समनवा? समनवा तुहें लवही के पड़ी। एसे अच्छा त अपने हम नैहरवे में रहे हैं। तो चली जाओ ना अपने नैहरवा, का करे यहाँ पड़ी है उ? उ कुल हम ना जानते। जाके बजरिया से दिवाली कुल समनवा लेके आओ। कहाँ से कुल समनवा लेके आई? हमरे पास तो पैसा वैसा बटवे नहीं किया। आ तू जिद पाले है, नहीं समनवा लवही के पड़ी। तो काहे ना कहीं कमाए उमाए जाते हो? ई ले समनवा के लिस्टिया पकड़ो और जाके बजरिया से कुल समनवा लेके आओ। ए भगवान, कमाई न धमाई और लिस्ट पकड़ाई दी इतना लंबा चौड़ा। कहाँ से लेके आई हम? ई तो लिस्टिया जितना लंबा चौड़ा बनाए है, उ लागत बा 10,000 कम पड़ जाई। एक काम करो, ई लिस्टिया अपने पासे रखो, ई कुल लेके हम ना आए पाइब। कैसे ना लेके आइबो तू? लावे तो पड़बे करी, चाहे जहाँ से लेके आओ। का मने अपन तीज त्योहार छोड़ देई? जब तोहरे कमाई धमाई ना रहत, का करे बियाहवा करे गए रहे, रंडुए बन के बैठा रहते हो। का इन्हें सबेरे सबेरे घर में कचाहिन मचाए के रखे हैं? ए बिट्टी, बिट्टी, तनी आओ तो। का कहा थे रे माई? ए बिट्टी, इन्हें सबेरे सबेरे घर में काव कचाहिन मचाए हैं? जाई देख के आई, काहे कचाहिन मचाए हैं? जाए के देख के आओ तो, तिवहरवो के दिन इन्हें किच किच मचाए रहत हैं। ई ले आपन लिस्टिया पकड़ो, ई कुल हम लइके ना आए पाइब। का होइ गए भैया, कैसन कचाहिन मचावा है? का बताई बहिनी, इहे देख ले अपने भौजैया के, दिवाली के इतना लंबा चौड़ा लिस्ट पकड़ाए दिए बा, और हमरे पास एको पैसा नाय बा। जितना समनवा एमे लिखा बा, अरे 10,000 एमे कम पड़ जाई, और हमरे पास एको पैसवे नाय बा। जब कमाई धमाई करबो नाय तो कहाँ से आई पैसा तोहरे लगा? का रे बहिनी, अब तहूँ लागे हमें ढेर कहानी सुनावे। कहानी नाय सुनावत है, समनवा लावे कहत हन, काहे ना लौते हो? कौन तही रोज रोज दिवाली आवत है? जब पैसवा रही तबे न लेके आईब। कामवा करे से पैसा आई कि दिन रात चार ठो लड़कन के लेके घूमबो ओसे पैसवा आई? इतना जोरे जोरे तोहरे लोग चिल्ला मिल्ली करत है कि माई तक अवजिया जात बा। हम कहाँ चिल्लात है, तोर भौजइये चिल्लात बा। हम चिल्लात हई कि तू चिल्लात है? लिस्टिया दे दिए, जाए के समनवा लेके आओ। आपन लिस्टिया पकड़ो, ई कुल लेके हम ना आए पाइब। चाहे तू दिवाली मनाओ, चाहे ना मनाओ। माई, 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 दोनों जनी आपस में लड़त झगड़त हईन। उन्हें दोनों आपस में काहे लड़त झगड़त हईन? दिवाली के लेके माई। भौजी कहतिन भैया से दिवाली के सामान लावे के, और भैया कहतिन हमरे पास पैसवे नाय बा, यही से दोनों जनी लड़त झगड़त हईन। यही लेके कचाहिन मचावा, और दो चार ठो साथी संगती लेके घूमे, कौन जरूरत बा काम करे के, पैसा अपने आप आई जाई। उहे तो हमहू भैया से कहे, दिन रात घूमे से पैसा आई कि काम करे से पैसा आई? बोलाए के लेके आई, काम आई। अरे बिट्टी, हम तो सोचत हई कि त्योहारवा के दिना घर में झगड़ा ना होते तो ज्यादा अच्छा रहते। ई दहिजरू के पूते के पास एको पैसा रहबे नहीं करते, जितना पैसा देइत है चार ठो साथी संगती के पीछे सब उड़ाए ना आवत है। हम तो कहत हई माई, दुई चार झापड़ भैया के लगाए देतू, भैया सुधर जातिन। का ओका मारी बिट्टी, बाप के बराबर लड़का है गवा, अब्बे ओका हम मारी, चार ठो मनई काव कहिए कि उतना बड़ा लड़का के मारे चली है उ। घर में पतोहियो आए गवा, आन के लड़की लेके आए है, अब्बे ओकरे सामने मारी तो काव कही? इहो बतिया तोर सही है माई, तो का करी? जा दोनों मिला के बोलाए के लेके आओ तो। ना पैसा ना कौड़ी, बाजार जाए दौड़ी, उहे वाला निहात किए है। बजरिया से हम कुछ लाए हुए ना पाइब, समझियो? ए भैया, चलो माई बोलावत हैं। हाँ? मने रह नाय गए तोसे, गए आखिरकार माई के अगवा दाग आए। का हम दागी आए? इतना जोरे जोरे दोनों जनी चिल्लात हो तो माई सुनिए नहीं? माइये तो हमें पठइन है, जाके दुनो जनी के बोलाए के लेके आओ। अब चलो बढ़िया से माई तोहार आरती उतरिहैं, और तिवहरवा दिना लड़ाई झगड़ा करो। ई हमार बहिनिया ना अपने आदत से मजबूर है, जब देखो माई से हमें डांटे खियावत रहत है। माई रे, बोलाए के लेके आ है। का रे बनवारी, काहे तन्ने घर में कचाहिन मचाए है? कुछ नाय माई, दिवाली के लेके तोर पतोहिया लंबा चौड़ा लिस्ट हमें पकड़ाए दीस। तो यहमें नई बात का होइ गए? जौन कहत बा जाके लेके चला आओ। माई रे, बतिया कुछ ऐसन, अब कैसे तोका हम बताई? उ बात कुछ ऐसन है ना माई। का अटक अटक के कहत है भैया? तोहर नरेटिया बैठ गए बा का? अगवा कहो, काव कहे चाहत हो? तोसे कहे के कहत बा? तै का बिचवा में टपर टपर बोलत है? का ओका डांटत है रे बनवारी? जौन कहे के होय साफ साफ हमसे कहो। माई रे, कहत है हमरे पैसो ना बा देवलिया के बजरिया करे के। तनी कुछ पैसवा दे देते ना माई, जौन तोर पतोहिया लिख के दिहे बा, उ समनवा ला खरीद के तोरे पतोहिया के दे देत। पैसा मांगे चला बा, जब देखो तब माई पैसा दे दे, पैसा दे दे। अरे तोरे पैसा मांगे में शर्म ना आवत? एको पैसा ना कमाए के ना धमाए के मेहरारू वाला होई गे, तबो एक हमसे पैसा मांगत है, तोरे तनको शर्मो ना लागत। इहे बतिया तो हमहू इनसे कही थे अम्मा, चार ठो साती लेके घूमत है, ओसे का तोहार खर्चा चली? अरे काम धाम करो, चार पैसा आई, अपनो धरो, अम्मो का हाथे में देव, लेकिन ये हमार बतिया सुनबे नहीं करतीन। ए दुलहिन, वही भीतरा खुटिया में हमार पर्स टांग के रखे है, वही में से 10,000 रुपया निकाल के लेके चली आओ तो। शर्म ना आवते पैसा मांगे में, ऐसे कितना दिन चली? ले अम्मा, पैसवा ले आए है। काहे काव झांकत है रे बिट्टी? देख बनवारी, 10,000 रुपया तोका देत हई, और जितना सामान पतोहिया कहे बा जहिया सब आवे के चाही, और कौनो फालतू खर्चा ना करबे, जौन पैसा बच जाई लाके हमें दे देबे। एक ठू आन के घर के लड़की लेके आए हई, यही से पैसा देवे के पड़त बा, नहीं तोहर दिवाली ना हम देवाला निकाल देई। तै तो माई जब देख ना हरदम हमही के डांटत रहत है, बहिनिया काहे न डटते? काहे ओका डांटे जाई? ऊ कौन कहीं पैसा अपने सहेली लोग के पीछे उड़ावत बा? और का रे बनवारी, अबहिन 10 दिन पहिले तोका 2000 रुपया हम दिए रहे, ऊ पैसा का होइ गए? अम्मा पूछत हईन, बतौते काहे ना कि जौन पैसवा दिए रहे, ऊ पैसवा का किहो? तुहे कहे के कहत बा? हम माई बेटवा के बीच में हम लोग से होत बा, तै का करे बीच में टपर टपर बोलत है? तै तो जनबे करत है माई, चार मनई में हमार उठना बैठना है। उ जौन पैसवा तै दिहे रहे ना, एक ठो कुर्ता एक ठो पैंट खरीद लिए रहे है। एक ठो कुर्ता पैंट में तोहार 2000 रुपया खतम होइ गए। भैया झूठ बोलत है माई, बाकी के जौन पैसा बचा रहा अपने साथी संगति के पीछे उड़ाए दिए हुइहैं। एकरे बतिया के तनको विश्वास ना किए माई, ई एक नंबर के अगलगौनी है। एहर ओहर के बतिया ना सुन के पहिले हमार बतिया ध्यान से सुन बनवारी। आज धनतेरस है, जाए के कुछ सोने के सामान लेके आए। तब जाई माई बजरिया से दुइ ठू तकिया लेके चला आई। खटिया बिछौना बटवे किहा माई, खाली दुइ ठू तकिया बजरिया से लेके चला आवत हई। खटिया पे अपन लगा के दिन भर सोए। धनतेरस में का करबे तकिया लेके? तहीं तो कहत है माई सोने वाला सामान लावे के। सोने वाला सामान में का बा? चाहे तकिया हो, चाहे कथरी हो, चाहे गद्दा हो, चाहे गलैचा हो, चाहे दरी हो, इहे कुल ना सोने वाला सामान होत है। अम्मा सोने का सामान कहिन है, सोए वाला सामान नाय कहिन है। सोना चानी ई कुल कहिन है। तो ऐसे तोका कहे के चाही ना माई कि सोना चानी हीरा मोती वाला सोना। जाए के बजरिया से कुल समनवा लेके आओ बनवारी, और तनी अब से सुधर जा, मेहरारू वाला होई गे, बिहान के दुइ ठू बाल बच्चा हुइहैं, तो तोर खर्चा कैसे चली? तै है न माई खर्चवा चलावे के लिए। माई रे, हमहू जाई भैया के संगा बजरिया। भैया के ऊपर हमें विश्वास नाय बा, कहीं फिर से कुल पैसा उड़ाए न दे, नाही तो हमरे लोग के दिवाली के देवाला निकर जाई। तै का करे चलबे हमरे साथे? कुल समनवा लिहे से जौन पैसा बची लाके माई के दे देब। तै का जाने थे तोका कुछ खरीद देब? उहे तो हमहू देखे चाही थे, यही मारे तोरे संगा चलिब। ले पैसवा पकड़, जितना जल्दी हो सके बजरिया से समनवा लेके आओ, घरा में अबहिन और बहुत काम पड़ा बा। अरे वाह दुलहिन, बहुत बढ़िया रंगोली बनाए है, देख के तो मन खुश होइ गए। ए अम्मा, कहाँ रह गइन तोहार बेटउआ, कहाँ रह गइन बहिनी? सबेरे से साँझ होइ गए, अबहिन तक वे लोग आइन नहीं। तू तनको चिंता ना करो दुलहिन, बिटिया हमार गए बा ना बेटउआ के संगा, दिवाली के कुल समनवा लेके अब्बे अउते होई। माई रे देख, हम लोग दिवाली कुल समनवा लइके चला आए। यह देख ले माई अपने बिटिवा के, हम तो सोचे जौन पैसा बचा बा तौन माई के लौटाई देब, ये अपने लिए पड़ाका खरीद लिहिस। दिवाली है त पड़कवा खरीदिहे ना बहिनी, का छूछे देवलिया मनाई जाई? तू तो वैसन कहत हउ जैसे तोहरे ही पैसा क पड़कवा खरीद दिया ही बहिनिया के अपने। तोर पैसवा लाग बा, तोरे बाबू क कमाई क पैसवा है। माई रे, भैया के संगे हम बजरिया गए हैं ना, ते भैया के दुइ चार ठो साथी देखे दूरे छिटका रहीन है। ई तो कहो हमरे तो लोग कुछ समनवा ले आइन न, नहीं तो कुल पैसा भैया से खर्चा करवा लिए होतिन। यही मारे जौन पैसा बचा भैया से पड़ाका खरीदवाई दिए, नहीं तो उ पैसा इनके सथियन के लगा चला जाता है। यही मारे तेका लेके हम जाते ही नाहीं रहे। मनई के दुई आँख होत के चार आँख होत है, चारी ओर देखत है के कहाँ बाय। एक नंबर के अगलगौनी है, देवलिया के दिने हमें ना छोड़िस।